नंबर देखते ही हाथ जोड़ते, बंदे बोलते ना हथियार बोलते, झटक्या में एक। ए बे, ए बे, ऊपरा ताक ए, ए भोसड़ी वाले, ए बे, जतना रुपया हमार लिहा हू ना, चुप मारा दे दे, ना तो बस गोली मार दियब। ले लियो। ले ना लिहो, बलाए लेके आए ने गुंडा, इतना मारत है ना, अच्छे अच्छे पैंट में मूत दियत है। तो ठीक है, ले लियो फिर। अरे दे दिया भैया। दे ना दिया भैया, हम्मे अबहीं के अबहीं चाही। अरे ले लियो भाई। ले ना लिहो, बहुत दिन से टरकावत हो, गोली मार दियो अब की ना दिहो कहूँ तो। अरे ले लियो भाई। काव ले लिया बे, हम्मे अबहीं के अबहीं चाही, यही लागे, इसी वक्त, तत्काल में। चिल्ला ना बे, शांति से बात कर, पैसा लेना है तो। शांति से बात करी? कहाँ इन शांति? शांति, आओ, हम्मे तुमसे बात करे खाई। अरे भैया, शांति से बात नाहीं करे के है, शांति से व्यवस्था कइके बात करे के है। नाहीं, हम्मे शांति से व्यवस्था ना चाहिए। हमार पैसा अब्बे के अब्बे दे, नाहीं तो ये गोली में ना थार ऊपर के व्यवस्था बन जाई। अब्बे तोर पैसा कितना है, जल्दी बोल, ले तोरे मुंह पर मारे दीत है। 100 रुपया हमार है, यही लागे दे हमार पैसा जल्दी। यही लागे ले, पकड़, पकड़, पर हमारे सामने चिल्ला मत। ला हमार पैसा। ले, 100 के बदले 200 ले ले, पकड़। अच्छा, अबे तो ये बताओ, ये गुंडवा के ऊपर बुलाए है? ये गुंडवा? हाँ। ये गुंडवा हम बुलवाए ने 10,000 का ही। अरे सारे, ते 100 रुपया खत्ती 10,000 के गुंडा बुलाए लाई, इतना देबे कहाँ से? और कबे गुंडई करे के गोंडा माप। अरे गरीबन का काहे मार के? अमीरन का मार के दिखाओ। अरे भोसड़ी वाले, गरीबन का मारब तब्बे तो दबदबा बनी, अमीर का मारब तो फंस ना जाबे। गरीबन का मारत मजा आवत है। और वैसे भी हम गुंडा होई गोंडा कई। और बेटा याद रख लियो, हम गुंडा होई गोंडा कई। बॉलीवुड आले भी नजर राख दे, कल्ली कल्ली बातां की कदर राख दे। काली थार आला यार थारा यार यारा कहा, बट बैरियां के झुंड देख देख भाग दे। चुटकी में हल करा सारे मसले, तूड़े आले कमरे में धरे असले। यारा आली फौज करे मौज रात में। का बे, काहे मारा थे? मारब बे, गोंडा के बदमाश होई हम। जमन जमन धरे हो ना, चुम्मार दे दियो। तू बदमाश ना, हमार घंटा हो। चुम्मार जवन जवन धरे हो ना, चुम्मार दे दो ना तो एक गोलिया में यहाँ ऊपर चला जाबो। ना दिए, अब जौन करे को कइ लियो। ना देबे आए? ना दिए। सही में ना देबे? असला तेरा यार भी रखे। अरे भैया, तोहिन खरतिन तो धरे हैं। 10 मार सारे मार के मैं डॉन नहीं बण्या, मने जितने भी मारे मैं सारे डॉन थे। ठीक है, बच गयो आज तू। आजा बा तू, मार दे गोली छिता राजा बा तू। पैसवा भले रहती है, चना तो बच गया। आऊ कहा था? सुनो भाई। हाँ, बोलो। गोंडा में जितनी फ्रॉड लौंडिया है ना, हाँ। सबका लिस्ट निकलवाओ, हम सबसे बात करना चाहते हैं। ठीक। और जितना गोंडा में गुंडा मवाली है ना, सबको समझा दो कि ठंडे हो जाएं अब, क्योंकि तौसीफ यार अब बदमाशी पे उतर चुके हैं। ठीक है बदमाश भाई। ए तौसीफ, तोहरे घर वाले बुलावत हैं। का करे? गोबर बहावे का। अरे यार, भैंसिया बेच नाहीं पावत है, यहाँ गुंडई नाहीं हो पावत है। बकवास न करो, जाओ घरे बुलाई नहीं। ठीक है यार, जाई थन, जाओ तू यहाँ से, दिमाग ना सनकाओ हमार। यार भाई, हम बड़ा गुंडा बना सोची थन, लेकिन हमरे घर वाले रोज कोचन नहात हैं और गोबर बहाओ। लिस्टिया निकारी? लिस्टिया नहीं, हमार घंटा निकालो, जाए के भाई गोबर बहावे। ठीक है भैया, अब हम जाई थन गोबर बहावे के हमें घरा। ठीक। तू जिंदगी भर गोबरे बहाइबो, गुंडा नहीं, मार घंटा बन जाबो।